नेताजी जिंदाबाद, नेताजी जिंदाबाद, नेताजी जिंदाबाद, नेताजी जिंदाबाद, नेताजी जिंदाबाद, नेताजी जिंदाबाद। ए, राम राम, राम राम भैया, राम राम। भैया, अबकी विधायकी लड़ित है। अच्छा। हाँ, ये 2024 मा भैया हम क्या बाहर हो? भैया, हम खटिया पर हन। खटिया? हाँ। देखिए, हमारा ना रे जिता देना तब। अरे हम खेती बाड़ी कर कर मरे जाइत है, तो कुछ ध्यान ना देत हो। भैया, अबकी तू हमें वोट देउ खटिया पहिया, पक्का है आपके, जौन कहियो तू, जौन हम पूर कराई दे। ये सब जब विधायकी आओ तब तो खाली गम हम दिखाई देत हो। भैया यार, मौका ना मिलता, अबकी पक्का कहियो। ये तोरे असन नेता का है, हरदम वोट दिन करित है। हरदम दे भाई यार, एक साल मा एक चक्कर हुआ तो तू हरदम देत हो, हमें एक ही चक्कर दे दो। 5 साल तुका कहा, हाँ। हाँ। 5 साल तुका जितावा। हाँ। कह रहे तुका कॉलोनी दे देबे। हाँ। दिहो? अबकी, अरे भैया यार, हम तुका झूठ बोलबे यार, तुका झूठ बोलते गई थे। अरे तू खाली तम बहाने कोनो में जिता देबा इनका फिर देखा। भैया यार, अब भैया बस तो विश्वास में नहीं हो ना, तो सर के कसम, अगर तुका ना दी तो तू आज ही मर जाओ। पक्का है। भैया माना? अरे तू यही मना तो हम मर जाए। नहीं भैया यार, जिंदा रहा मने। भैया यार, तो तू सरापे हो हम। नहीं भैया, गलती से निकल गया यार, तो सर के कसम, मानो यार। ठीक है, चलो, अबकी फिर जिता देब। हाँ भैया, बस। अगर अबकी जिता देना, अगर कॉलोनी हमें ना दियो, हमारे घर में 5 बीघा खेत ना खरीद दियो, हाँ। तो 5 साल तुका। ठीक है। ठीक है। जाइत है। राम राम। राम राम। तो सर के जाएगा रे। जिंदाबाद, नेताजी जिंदाबाद, नेताजी। तो हेलो दोस्तों, नमस्कार, आप सभी का हमारे झटपटिया न्यूज में स्वागत है। आज हमारे गांव में एक नेताजी आने वाले हैं जो वोट मांगने, सिर्फ 5 साल में एक बार आते हैं, वो भी वोट मांगने। चलिए हम उनसे कुछ पूछें, कुछ सवाल करते हैं कि आप सिर्फ 5 साल में ही आते हैं, तो 5 साल में आप क्यों आते हैं सिर्फ वोट मांगने और बीच में आप क्यों नहीं आते हैं? तो चलिए हमारे साथ आइए कैमरा मैन, और चलिए हम चलते हैं नेताजी से। नेताजी, आप कैसे हैं? हम ठीक है, एकदम ठीक। तो नेताजी, आप कहाँ आए हैं आज? आपको पता नहीं है? हमको तो पता नहीं है आप कहाँ आए हैं इस वक्त। इलेक्शन आ गया है ना, वही वोट मांगने आए हैं। अच्छा, 2024 वाला? हाँ, हाँ, 24 वाला। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। तो इसके 5 साल बाद ही आप आए थे, इसके बाद नहीं आए? नहीं, नहीं, बीच में आए थे। बीच में आए थे? हाँ, बीच में आए थे। हम तो आपको नहीं देखे, कब आए थे आप? नहीं, आए थे, बीच में टहलने आए थे, आप शायद नहीं रहे होंगे। अच्छा, अच्छा, टहलने आए थे। टहलने आए थे, देखने आए थे, तो जनता हमारी कैसी है। अच्छा, तो कोई अमीनाबाद पार्क है, टहलने आप आए हैं? अमीनाबाद पार्क नहीं, लेकिन गांव में अपने तब आदमियों को देखने आए थे, कैसे हैं हमारे। अच्छा, तो नेताजी आज पहले बार जब आए थे, तब कहे थे कि हम इस रोडवा को थोड़ा पक्की करवा देंगे। देखिए, देखिए, नीचे दिखाई देता है कि नहीं दिखता है? हाँ, हाँ, देता है। देता है? हाँ। तो देखिए, रोडवा कैसा है ये? देखिए, हम रोडवा इसलिए नहीं बनवाए हैं कि अगर इस पे पक्की बनवा देंगे, हाँ, तो सारे बच्चे जो गाड़ी चलाते हैं, मोटर चलाते हैं, इस पे तेज चलाएंगे। हाँ। और मैं नहीं चाहता हूँ कि तेज चलाएंगे तो एक्सीडेंट होगा। मैं नहीं चाहता हूँ कि कोई किसी का एक्सीडेंट हो, इसलिए इसको हम कच्ची रहने दें। अच्छा, अच्छा नेताजी, तो आप जनता को बहुत चाहते हैं। बहुत। बहुत प्यार करते हैं कि हमारी जनता कहीं चोट ना खाए ना। कहाँ, कहीं नहीं। बहुत, बहुत, बहुत बढ़िया नेताजी, आप तो नेता नहीं, आप तो नेता के बाप हो गए हैं। हाँ। तो नेताजी, हाँ। आप एक ऑप्शन और दिए थे। हाँ, बताइए। आप कहे थे कि हम लोग जीतेंगे पिछली बार तो हम इस गांव में पूरा लाइट लगवा देंगे। आपने लाइट अभी तक नहीं लगवाया। हाँ, हमने कहा था, लेकिन हम लाइट इसलिए नहीं लगवा रहे हैं कि गांव के छोटे छोटे बच्चे हैं और औरतें होती हैं, उनकी बुद्धि कम होती है। तो क्या आप हमारे गांव के औरतों को इंसल्ट कर रहे हैं? नहीं, नहीं, इंसल्ट नहीं कर रहे हैं। देखो, अगर करंट लग गया तो दिक्कत होगी और मैं नहीं चाहता हूँ किसी को परेशानी उठानी पड़े। अच्छा, इसलिए लाइट नहीं लगवाए हैं। तो आप छोटे छोटे बच्चे हैं ना। मतलब आप जनता से बहुत प्यार करते हैं। बहुत, दिल से। चलिए ठीक है, आप जैसा नेता का हमें गर्व है कि हमारे देश में है। जी, हाँ। आपने पिछली बार जब आया था तो हमारे गांव में स्कूल नहीं है, आपने कहा था कि हम आपके गांव में स्कूल बना देंगे, तो आपने अभी तक स्कूल नहीं बनाया है। हमारे बच्चे पढ़ नहीं रहे हैं, जानकारी नहीं है, शिक्षा नहीं है, आप उसके लिए आप क्या करते हैं? देखिए, मैंने स्कूल इसलिए नहीं बनवाया है कि गांव के बच्चे अगर पढ़ लेंगे तो शिक्षित हो जाएंगे, और अगर शिक्षा उनको मिल जाएगी तो जान जाएंगे कि हम कितने घटिया नेता हैं। तो हमको परेशानी होगी ना, दिक्कत होगी बाद में, तो इसलिए स्कूल नहीं बनवा रहे हैं। तो अपने स्वार्थ के लिए हमारे गांव के बच्चों का भविष्य खराब कर रहे हैं। करना ही पड़ेगा। अच्छा। हाँ। तो जी, ऐसे नेताओं का हम लोग का भी फर्ज है कि सेवा करना चाहिए। हाँ, बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। तो आप सेवा करने के लिए तैयार हैं? बिल्कुल। हम आपका सेवा प्रतिदिन, जब तक आप आइएगा, तब तक आपका सेवा हम करते रहेंगे। बिल्कुल, बिल्कुल। भाग रे भाग। भाग, भाग, भाग।